हमका खुशी रखो, हमरे पतुआ का दू दू लड़का जोड़वा दिहा, ओकर मांग कोख से भरा रहा तुलसी माता। आशीर्वाद दे, आशीर्वाद दे हमरे पतुआ के। हाँ, हमार पतुआ बड़ी सुन्नर, बहुत हमार ख्याल रखा थी तुलसी माता, उनके ख्याल तू रखियो। हे तुलसी माता, हमरे पूरे परिवार के सही सलामत रखो, हमरे झिनकुन बप्पा के सही सलामत रखो, सबके, सबके देखभाल करो तुलसी माता। ओम तुलसी नमः, ओम तुलसी नमः, ओम तुलसी नमः, ओम तुलसी नमः। अरे मम्मी जी, आप मुझसे इतना प्यार करती हैं, मुझे तो पता ही नहीं था मम्मी जी। अरे काहे नाई पतोहा दादा, मने तू हमार बिटिया, बिटिया समान हो, ठीक बाटे, पतोह, पतोह नाई, पतोह के बिटिया नियन हम रखी थे, पाली थे, ठीक है। हाँ, तो काहे नाई ख्याल रखब है? कैसे? मने तू हमार इतना ख्याल रखेलू, दिनों रात मम्मी, मम्मी, मम्मी ई, मम्मी ऊ, तो हमार नाई फर्ज हुए बच्चा? Thank you mummy जी। भगवान करे आप जैसी सास हर लड़की को मिले। तब का दादा, हमहू सोचित है सास पतोह नंद सब लोग मिलजुल के पूरा परिवार रहे, तब तो परिवार खुशी रही। नहीं तो कौन फायदा बा धरती जन्म लेवे जब ईर्षा द्वेष सबसे रही जानी। पतोह टोला मोहल्ला केहू आवे तो एक गिलास पानी दे देवा करू, ठीक है? केहू से कुछ ना जबान अबान लड़ाऊ, हाँ, हमार पतोह इज्जतिया उज्जतिया हमार राख लेहू। अरे मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, मेरे होते हुए ऐसा कुछ भी लफड़ा नहीं होगा, आप बेफिक्र रहिए। मम्मी जी आइए ना, यहाँ जो दिया जल रहा है, आइए पूजा वूजा करिए मम्मी जी। मम्मी जी आओ ना, जब तक आप नहीं आते हो, गाना नहीं गाते हो ना मम्मा, तब तक पूजा सूना सूना सा लगता है। हैप्पी दीपावली मेरी सासू मम्मी जी। मम्मी जी देखो ना अपने बेटों को, मैं दिवाली पे बुला रही थी कि आ जाओ, आ जाओ, मेरी पहली दिवाली है, लेकिन नहीं आए मम्मी जी। अरे हमार दुलहिन, कौनो बात नाई, आवत नाई हमार झिनकुआ, कौनो काम वाम पाई गे होई, मलिकवा छुट्टी नाई दियत है तबे नाई आ है, नाई तुहे छोड़ त भला हमार बेटउआ, इतना सुंदर मुन्नर है। नहीं मम्मी जी, मैं पहले ही बोली थी दीपावली से, ठीक है, अगर उनको आना होता ना तो छुट्टी लेके आ जाते, ठीक है मम्मी जी। आप बस ऐसे बोल रहे हो ना मेरा मन बहलाने के लिए, ठीक है, मैं समझ रही हूँ सब कुछ। हाय रे दादा, हमार दुलहिनिया कितनी समझदार है गे बाटे, बाप रे बाप। टेंशन ना ले दुलहिन, आ जइहैं, ठीक है, टेंशन ना ले, आ जाए हमारे झिनकू, हाँ। ठीक है मम्मी जी, जब बोल रहे हो तो कोई बात नहीं, यकीन कर लेती हूँ। मम्मी जी गाना गाओ ना, आपका गाना बहुत अच्छा लगता है, आपकी आवाज कोयल जैसी है। अरे नाई हमार दुलहिन, तोहरा आवाजिया कोयल नियन बाटे, तनी गा तो हम सुना दिया गाना, हमरे बेटउ के लिए गाए दिया। ठीक है मम्मी जी, जब ऐसी बात है तो गा देती हूँ। हैप्पी दिवाली कह के गले लगैती, हैप्पी दिवाली कह के गले लगैती, राजा जी घर चल अइती, बलम जी घर चल अइती। अखिया से नींद चैन दिल का चुराता है, सुना, अखिया से नींद चैन दिल को चुराता है, मम्मी जी आपका बेटा सपना में आता है। अरे ये दुलहिन, जब हमार बेटवा सपना में आवत हिन तो रियल में आवे कवन जरूरी है दादा? रोज तो जब सपना में मिला थी वहाँ, काहे इतना टेंशन ले हो दुलहिन, हाँ? आ जाए झिनकू हमार, आखिर में कमाए गए बाटे, तोहरे सबके लिए कमाए गए बाटे, हाँ? आ कमाई धमाई न तो कैसे कुल काम खर्चा पानी चली, बताओ दुलहिन। आई है दिवाली सुनो जी घरे वाली, आई है दिवाली सुनो जी घरे वाली, तेरी कंगनी ने दिल धड़काया है, लगे सजन मेरा, अरे रे, लगे सजन मेरा आज पगलाया है, लगे सजन मेरा आज पगलाया है। बड़की जिज्जी, तू बहुत खुश नसीब हऊ हो जिज्जी, जोन ऐसन पतुआ पाहू, संस्कारी, गुणी, एकदम भरी बाटे हमारे जिज्जी हा। भगवान करे ऐसन पतुआ सबका, सबका मिले हमारे जिज्जी हा। हाँ, हमारे जिज्जी, हमार कलुआ, कलुआ न जनी केकरे पीछे बौरान बाटे हैं। ऊ का अच्छा खासा देख के कौनो अच्छी लड़की बियाह शादी कर दी दादा। तोहरे जैसन पतुआ पा जी हमहू, हमार जिंदगी खुशहाल हो जाए। जिज्जी, बहुत बहुत जर जाता है हम कलुआ के पीछे। अरे ये दादा, इन हो बहुत पतुआ है बिना तरसी है, हमार पतुआ तो बाटे। और तू नहीं रोज सेवा करे, तो हमार पतुआ थोड़ी ना पीछे हटा था, जाने? हाँ। और क्या ललका काकी, देखना काकी, मम्मी जी सही बोल रही हैं। मैं हूँ ना, मैं हूँ सेवा करने के लिए। आइए मेरे घर पे रोज, मैं आपका कंघी, बाल, देह सब कुछ दबा दूंगी, ठीक है? हाँ, मुझे सब कुछ आता है, आप टेंशन मत लीजिए। अरे दुलहिन, बस बस करा, हमार दादा जीव खुश हो गया, तना बोल दिहू तो जान लिहू दबाए दिहू। हाँ हाँ दुलहिन, बहुत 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 जिउ खुश कइ दिहू दादा आज दीपावली के दिन। मम्मी जी, अब पूजा पाठ हो गया, अब चलो ना पटाखा फोड़ते हैं, छुरछुरी जलाते हैं मम्मी जी, वहाँ पे वीडियो भी बना लेंगे। अरे हमार दादा, हमार पतोहिया उतावली बाटे पटाखा फोड़े बिना। दुलहिन, पहिले बड़े लोग से आशीर्वाद लइ ले, पूजा पाठ होइ गया, तब चलो पटाखा फोड़ते नाई। गोड़ धरत है ललका काकी। खुश रहा हमार दुलहिन, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, सदा सुहागन रहा। गोड़ धरत है देखनहा काकी। अरे दुलहिन, खुश रहा, खुश रहा, भगवान ऐसे दुनो जन के जोड़ी बनाए रहे, सास पतोह सब सखी सलामत रहा। मम्मी जी, गोड़ रखत है। अरे हमार दुलहिन खुश रहा, खुश रहा, हमार बच्चा खुश रहा, हमार झिनकू हमेशा तोहार ख्याल रखे, दुनो जनी ऐसे सही सलामत रखा रहा। भगवान जोड़ी बनाए रहे, दू दू लड़का हमरे गोदी खेलाई। ओ मम्मी जी, आप भी ना एकदम बात कमाल करती हो। आए दुलहिन, मम्मी कमाल नाय करती, सही तो कहत हैं दादा। ठीक है मम्मी जी, मैं भी पूरी कर देती हूँ आपकी मनोकामना, सफल हो जाएगा आपका मनोकामना। अब का दुलहिन, घरे सब तियार बैठी रही थे तो कमो नाय करे देतू तो लड़के पड़के खेलाए, तुहिन दिने हमारे बीतत है। और का दुलहिन? ओके मम्मी जी, टेंशन मत लीजिए, चलो पहले पटाखा फोड़ते हैं। चलो हमार दुलहिन, चलो पटाखा वटाखा फोड़ लेवा जाए पहिले, तब खाना पीना खाए जाए।